हे करन, हे करन। हाँ, क्या है? दीपावली लगे आइगी बाटी, तो कैसे फटाहा फुटाहा पहिने है? जौन हमरे पास रहे भाई, वही तो पहिने के ने। अच्छा, सही कहा था। अच्छा, हमार पापा ने मजे की मिठाई और उठा हमका खातिर नया नया कपड़ा लेके आई हैं और नया नया हमका खातिर गहना वहना लेके आए हैं। तो का लेके आए हैं तार पापा? हमार पापा अबे गए हैं दिल्ली, बजे इतना दिल्ली ले गए हैं ना, आई हैं तो मिठाई, कपड़ा उपड़ा, मजे की चीज लिए आई हैं हमारे बदे। हट, ऐसे आए बैठे नहीं, इनकर पापा दिल्ली भेजत हैं, हमार जोड़ लगावे। हट। दिवाली सरवा दुइये दिन बाकी रह गई। चली कतौ दियली सियली बेची, ये सब लागत दिवाली न मनाए पाउब का। घंटिये ले ले तीन चार ठे। हे पापा, हे पापा, ऐसे हमसे दीपावली न मनाए पाइब का? बता बेटा, कोई दिक्कत नहीं, दिवाली सब मना गया, भगवान बाटन, सब पार करी। सबके घरे से पड़ाका उड़ाका आइ गयो, अपने घरे के तब जे ना आए, तो कब आए? बेटवा। हाँ। रोवा जिन, लिया पड़ाका, चलता है दियली बेचे। दियली बेच तो ओकर ढेर पड़ाका लिया है। हाँ। पापा, हे पापा, हमें सब मारत हैं। कौनो बात ना है, तू हमरे संगे चला दियली बेचे, देखी के मारत। हाँ, चला। तू घरे रहबे जिन, हमरे संगे चला। हाँ, चला। चल। हे पापा, हे पापा, आज हमसे जात ही दियली बेचे ते हमें बदे पड़ाका लेबा रहे। पड़ाका ढेर के लिए बा दियली बेच के। पक्का? ठीक है, चला। हे पापा, हे का करन, पापा। जात बाटा दियली बेचे? हे पापा, हे पापा, इन्होंने हमें मारे रहे हैं। ये मारे रहन? हाँ। जा बेटवा, देखो, भाग गए। समय है, जा, जा, मारे। पापा, हे पापा, यही छाँव, यही चला बैठ जाए, यहीं बहुत बिक्री बनी, गाँव देश बात है। हाँ, यही सही बा, यही साफ हो कैसे? हाँ, यहीं बैठ जा। आराम से बैठ। हाँ, रुका। लावा बोरी बिछाई दे। ई लगावत ही, देखा धंधा उंधा होत कि नहीं। हाँ पापा, वही ने गाँव देश बा ना। एहर बैठे, तू चप्पल धइ के एहर बैठे, एहर। एहर? एहर बैठे, एहर। मनई यार देखाता नाई है, देखा का है। ए पापा, मनई ना देखात हन, बहुत टाइम होए के बाटे, कैसे हम पड़ाका दगाई? पतिया सही कहत है, सब बस बैठा ही देखत है, सब मनई देखाता ही नहीं है। अगर दुइयो दियली बेचानो तब बहुत होत है। बिका जाए तब काम होत है। ए पापा, हम घरे से खाना खाए के ना रहे, बहुत तेज हमरे भूख लाग बाटे। भूख लग गई? हाँ। रुको रहा, दियली बेच ले। एक आध दो दियली बिचिया जाए, तब तो कुछ खिया जाए। ठीक बाटे। टेंशन जिन ले, समय बदलत देरी ना, कभो समय बदले ऐसे न रहा। तब से जाती हम पापा मुत्ती के चाहिए, बहुत तेज मुत्ती ला, है ना? जा कल देखा बचा गया है। आई मोरी माई हो, इतना तेज हमार पेट में दर्द भइस, खाना खाए के नाई, अरे कहीं पेशाब कर ले। अरे यार। ई रोटी कैसन बाटे? अरे भगवान, मोरी रोटी खा गया, कैसे पापा ने खाई? का मनइये नहीं आए खात हैं, का देखे आए? ई का खात है भाई? रोटी पापा। कहाँ रहा? वही मुत्ती करे गए ना, मुत्ती के लौटत रहे ना, वहीं देखे है तो वो बहुत तेज भूख लगी पापा, का करी, ये खाए लग रहे। सरवा ऐसन समय आइ गए, का भगवान परीक्षा लेत है का? हे भगवान, ऐसन परीक्षा जिन देता। पापा, काहे रोवत ह? जिन रोवा। तोरो भूख लाग बा का पापा? तोरो भूख लाग बा? ला खाई ला। ना बेटा, तू खा। तो मनई ना देखात हन, का होए, लागत दिवाली न मनाई जाए का? हम कैसे पटाखा जलाई दवाई है? अरे बिटिया बेटवा, चिंता मत कर। का करबा, समय खराब बहुत चल दे। चुप रहा। पापा, काहे तू रोवत हा? हमें पटाखा ना चाहे, जिन रोवत तू। का करी बेटवा, एको बिचियात ना आई। अबकी हमसे दिवाली ना मनावा जाए, अगली बार इतना पटाखा लेके दगावा जाए। अबकी ना मिले तो ना मिले, तू रोवा जिन। ना पापा। समय बहुत खराब है। हे पापा, हे पापा। का? हवा तीन ठो आदमी आवत हैं, दियली खरीद रही। चला पूछा जाए हम। हाँ भाई, ये पूछ दे। पूछ दे, तीन मनई आवत हैं, तो जान अबे दे। हमारे से बेचाए जाए, तुमसे पटाखा पटाखा खरीद। कइले बा कमाल गोरी लाल घाघरा। चापा जी। घाघरा के चक्कर में हमारे सब चाप देबा का ये? मार। चापा था, ऊपर मार था ये। हम ही दे बंदूक। नहीं ले बंदूक। ए यार, बंदूक ले ना देते हैं। अब बड़का देखा तू जिन हमें चापे। चला यार, हवा कुम्हार आई हैं, चला आज बहुत परेशान कर जी हाँ यार। आज मुश्किल मिला है ना, आज इनका आज दिए आज एको दिल फेली ने बचे इनका। साल के बाद मिला है, चला इनका। चला। बैठे हैं डगरी में। क्या कुम्हार, क्या हाल है? ठीक बा बाबू साहब। दियली? दियली बेचत ही बाबू साहब, ले ले। देखा कितना मस्त मस्त दियली बाटे, ले ले। ये सब क्या मिट्टी का चीज है? बैठ, ये सब फेंको यार सब। ऐसन जिन करे बाबू साहब, दिवाली बदे हमसे बेचत ही। दिवाली बदे मिट्टी के बर्तन कौन ले रहा है? मिट्टी के बर्तन बाबू साहब अबे चलबे के रहत है। चलता, सब रेडीमेड सामान बेचता है, सब हटाओ यहाँ से, भागो जल्दी। ठीक है, ऐसन जिन करे बाबू साहब, छोटे छोटे किसान होते हैं, वो सभी लोग नहीं, हटाओ, हटाओ। वैसे एक बेचा दे बाबू साहब। नहीं, हटाओ यहाँ से, भागो जल्दी। क्या? अरे बाबू साहब, राह दे, ऐसे जिन करे बाबू साहब। ये हमार रोजी रोटी है बाबू साहब, ऐसे जिन करे। नहीं, यहाँ से भाग जाओ जल्दी। बाबू साहब, नहीं, हटाओ, भागा। सब हटाओ, हटाओ। भैया, आप जिन करिए, आप जिन करिए। आप जिन करिए। ए, आप पैर भी छू दे रहा है, गरीब आके का जानी कहाँ से आ जाते हैं। वहाँ देख क्या सारे। नहीं। हटो, पैर छोड़ो, भागो यहाँ से, हटो, हटो, भागो यहाँ से, हटो, भागो यहाँ से। देख क्या तीनों जने मर गए हैं। जिन मार। ये लोग यार, चलो। चलो हटो। जल्दी से यहाँ से हट जाओ, नहीं तो खैर नहीं तुम्हारी लोग की। पता नहीं कहाँ से, कहाँ से गरीब आ जाते हैं, कहाँ से आ जाते हैं अरे साले। यार, इन लोग को भेज दो उधर। एक गरीब को यहाँ दिखना नहीं चाहिए, ऐसे ऐसे गरीब आ जाते हैं। बैठ जाते हैं मिट्टी के सामान लेकर। कौन लेगा? अभी हटा लेना, बैठे हो तुम। हटो यार, भागो जल्दी। चलो। चला बेटवा, दियली कुल बटोर ले। चल जाए कतौ अंतर बेच दे। तुम दियली कतौ कुल बटोर ले। अब वो देखा कुल बटोर ले। अरे हे पापा, उनका सबके हे देखा, चैनिया गिर गई पापा। ये तो सिकड़ी है भाई ये। हाँ, उनका सब गिर गए। ये तो और देख ले, और हरी देख ले। ये देखा, पर्स गिरी रही, हम उठा लिया है पापा। पर्स गिरी रही? हाँ पापा, देखे मैंने पैसे वैसे बा। देखा। हे पापा, में 20 रुपये बाटे और ये आधार कार्ड बाटे उनकर। जा बेटा, उनकर साइकिल कहे है ना आवे के ना। पापा हो, बताइए, चला हमसे रख ले, जितना मारे रहे ना। नहीं बेटा, हराम कमाई कभो खाए के न चाहे। हमसे न खाब चाहे, लेकिन उनकर से सामान वापस कर दीजिए। अगर पापा ये तुरंते फिर मारे लगे तब? ना मारे। अरे यार, अभी सालों को मार देखो, गया नहीं। ये क्या चाहता है? आज साले को मार दे, क्या करते? चलिए। चलो, चलो साले को। इसका जो थोड़ा था बचे तो उसको साला फोड़ डालेंगे। फोड़ डालेंगे। बहुत साला रद्दी है यार, गरीब कहाँ से आ जाते हैं सब? ये गरीब मिट्टी के सामान लेकर चले। अबे यार, तुम गरीब के बच्चे सुधरोगे नहीं? ए, मालिक, मालिक, हमरे पापा को मारा जी। वो बच्चा बहुत साला हरामी है, बहुत हरामी है साला। अभी मारू क्या बोलो? ए, चला गहो, लेकिन आपका कौनो सामान गिर गया रहा, वो दे भी दे, इंतजार में रहेगा। अरे यार, क्या गिर गया था मेरा सामान? और से ये पर्स और आप सिकड़ी ये गिरी गई। ये यार। बहुत यार अच्छा कीमती चीज था यार। देखो, हम लोग बहुत गड़बड़ी काम कर रहे थे यार। इस बेचारे इतना ईमानदार। खड़े हो तुम, खड़े हो। खड़े हो। कहो, तुम तो ये सिकड़ी और पर्स हमारा लेके जा भी सकते थे ना, हम लोग तुम्हें इतना परेशान। बाबू साहब, हमार पापा हमें सिखाए हैं कि केहू हराम के कमाई ना खाए चाहिए, तो हमसे लेके ना आए रहे बाबू साहब। यार, हम लोग बहुत यार गड़बड़ी करें यार। हाँ यार, झूठे इस बेचारे गरीब को झूठे परेशान कर रहे थे। सही कह रहे हो। क्यों नहीं लिए? ये तुम्हारा अमानत है, धर लो। नहीं, धर लो यार, नहीं, तुम हम लोग गरीब। हराम कमाई नहीं खाते हैं। नहीं यार, तुम धरो, पकड़ो यार, मेरी मोबाइल पकड़ो। ये तुम्हारी अमानत है, पकड़ो यार, हम सब लोग से गलती हो, रो मत यार। यार, गलती हो गया, रो मत, रो मत बच्चे, लो। रो मत। लो यार, धर लो यार, तुम रो मत। नहीं बाबू, हराम की कमाई कभी जिंदगी में नहीं खाया। भूखे रह लूंगा मगर खाऊंगा नहीं। नहीं लेगा यार। नहीं ले रहा यार, कैसे दें? चलो छोड़। अच्छा, तुम एक काम करो, बताओ तुम्हारा घर कहाँ पे है? हमारा घर है कुसहा। हाँ, जो पास में कुसहा है? हाँ, वो। ये तो यार हमारे गाँव का आदमी है यार। बगल का है ना, हाँ। और हम, चलिए कोई बात नहीं, आप तुम दिल्ली बेचो, ठीक है, हम लोग चल रहे हैं, हाँ? कोई दिक्कत हो बताना, ठीक? जा रहा हूँ छोटू। छोटू यार, तुमसे यार, हमें माफ कर देना यार। हम लोग ऐसे, छोटे आदमी है तो बड़े आदमी ऐसे बोलते रहते हैं, हम लोग माफ करते रहते हैं। चलिए, चलो, ठीक है, हम लोग जा रहे हैं। तो यार, बहुत यार गलत उसका सब दिया हुआ फोड़ डाला, बहुत नुकसान हो गया उसका। ऐसा सही कुछ हम लोग को नहीं करना चाहिए था यार। कितना ईमानदार आदमी था, सोचो हम लोग अगर होते उसकी जगह तो हम लोग नहीं पैसे देते, लेकिन वो गरीब बहुत ईमानदार था। अरे यार, बहुत गलती हो गई यार। ऐसा नहीं करना चाहिए था यार। वो तो पछतावा हो रहा है यार, मदद उसकी कैसे करें? चलिए, हम लोग किसी तरह लोग का हाल चाल बा? अरे यार, और ठीक है, अपना बता। ये एक काम कर, ये आ गया। एक काम करोगे हम लोग को? हाँ, करेंगे, बोलो। कर देगा। ये जो कुसहा की नई सड़क बनी है, हाँ, वो जो नई बनी है ना, वही। हाँ, उस पे एक कुम्हार दियली बेच रहा है, ठीक? हाँ। एक काम करो, सारे उसकी दियली खरीद लो यार, बहुत यार ईमानदार है। बहुत ईमानदार है। हम लोग उससे मारपीट किए थे। पैसे दे दो। दे दो। सारी दियली उसकी खरीद लो। सब खरीद लेंगे। ले लो। जाओ। चलो, सारा दिए खरीद लेंगे। का हो, कैसे बा दियली? दियली 1000 पूरे बा। पूरा कितने खोए? ले ले, 1000, 500 ले ले। चलो ठीक, तब पैक कर फटाफट। जल्दी हो। ये बात है। भर। हाय बाबू साहब। चलो ठीक बा, जात ही हम। ठीक बाबू साहब। फिर और दियली हो बताया हमें। चलो ठीक। हे पापा, हे पापा, हमसे दिवाली मना लेवे बेचाई के ना। दिवाली मना। खूब मिठाई, कपड़ा ले ले, कपड़ा, तू ने ने कपड़ा ले वाला। हे पापा, हमसे दिवाली मनाए, जौन बादर हमें मारत, अब ना मरियो, ने ने कपड़ा पहने। तो एक हम तोका बात बताई बेटवा। हाँ, बताओ पापा। हमरे दादा जब रहन ना, तब बताए रहन। हाँ। कहाँ कितना गरीबी आवे, तब हम पाछे न हटक के आए। भगवान परीक्षा लेत हन। हमरे दादा बताए रहन, आसमान के तारों को कोई गिन नहीं सकता और अपनी किस्मत की रोटी कोई छीन नहीं सकता। जो किस्मत में लिखा रहेगा बेटा, वो मिलेगा। का पापा, अब तू का रोवत हा? अब इतना पैसा वैसा मिल गया बाटे, का रोवत हा पापा? अब शांत हो गया पापा। कौनो बात ना बेटा। चला पापा, अब घरे कुल चला। बिछाई दी अब। चल। हैप्पी दिवाली लोग। तो देखा, हमसे आप सब वीडियो में जैसे दिखाए, मिट्टी के बर्तन ज्यादा ले जाए और रेडीमेड सामान कम बे पड़ा, ताकि गरीबो दिवाली मना सके। सही बात। सही बात। वरना दिवाली मनाओ, छोटे छोटे परिवार होते हैं। सही बात। तो इसी साथ जैसे कि आप देख रहे हैं इस वीडियो में, हाँ, हाँ। देखत हन कैसे कैसे आप गरीब लोग कम से मदद जैसे कई है, हाँ। वही हिसाब से आपके आस पड़ोस में बहुत गरीब बाटे। सही बात है। जे जौने लायक रहा है, वो गरीब को आप मदद करें। मदद करें, ताकि उन्हों से दिवाली हमारी साथ में दिवाली मनावें। मना सकें। हाँ, इसी के साथ तो कुछ कहे चाहत है? एक शायरी है, शायरी सुने जा हमारा सब प्यार। ठीक, सुनाओ। चांदनी चाँद से होती है, सितारों से नहीं। वाह, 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 वाह। और लाइक दिल से होता है, कहने से नहीं। वाह, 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 वाह। ऐसे वीडियो देखने के लिए हमारे चैनल से जुड़े रहें। जितने लोग नए हैं, चैनल को सब्सक्राइब करें। और बेल आइकन। फिर मिलेंगे नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। जय भारत। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली।